दौड़ के आओ पहले, दौड़ के आओ। ले बैठा। हाँ, मुड़ो पर रख दे हमरे, मनई ना देखाता तो का? ले। उतार पहले, उतार, उतार, उतार इसे। तो ये भाई बतावा। हाँ। हमारी झलवा सही दिखात बा? दिखात तो सही बा, अब एक मालिक से मिल जाए। यार, हमें जनात है ना, साफ सफाई भई ना, ना देखात है एमे। हाँ, ई तो बा। तो देख लेवा जात ना, फिर उतले बाद देखा जात, इतना बतावा था मालिक। चला मालिक से मिली। चला देखी के है मालिक। आवा। का हो मालिक, कहाँ बाटे? कमवा कौन बा? पहले यार तू अपने मालिक से बतउबे थे यार। मालिक से मिलवाए देत ही तो का बजट बतावा, बजट कितना लाए यहाँ? बताओ, सब तुहिन से बताए देब, तोरे मालिकवा ता बतउबे हम। बैठिए देहा था, ओरी भरी है। तोरे मालिक मिल गया, उन्हीं से बतिया, अब हम नौता से बहुत ज्यादा बतिया इतना है, समझे? मालिक से मिलवाए देत ही तोहका, लेकिन तू हमका नौकर कहत हा। देखे लौटत कि तू बिना हमसे मिले जाबे ना। वह बैठा हा मालिक, देखा, जा मिल ले। तो साला नौकर लागत बा। हमहू कैसे कुछ लागत बा। अरे साला, तू तो चप्पल पहिरे बा, देखा था ना भिखारी जैस बना बा। चला ठीक ता मिल लेते ही ता। चला। बात यह है। हे, जल्दी जल्दी काम कर, तो 2 दिन बाद लगन चालू हो गया भाई, तो जन कबे 1 घंटा लागत बा, जल्दी वो करे बाबे, उधर हल्दी ओके पहले करके आओ। हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक बा, उधरी वाला। और ऊपर वो। मालिक तू ही नया? का दिखात बा? नौकर जैस दिखात हा तो, कहा था मालिक है हम। का है ये कोट पैंट पहन के देखता, मनई काम ना करता है, हमहू गंधाई पड़े बा। साला मालिक से तउआत बताए छे इतना। अब मालिक है, खरीद ना लीना हमें तो है। हाँ, इनसे का दिखावा भाई, चलो, चला। पैसा लिए ये, अब इनसे बताए दे। हाँ, चला हो, दिखाओ भाई झाल। कमवा का बा तोका सबका? बहवत लिखा रहने मारी झाल है, ई मारी झलो है ना, पूछा इनसे। कहो, मैं झाल है, शमशान घाट न होई। का दिखात बा तोका ई? दिखात मैं झलोए भाई, ये शादी वादी होत है? अरे और का मेरे झाल में होत है, सदिये होत है, अपन काम बतावा। तब तो पूछा था, तब बेचता होते दे आया है। ये तो हम बा शादी ताई बुक करे आए ही। अरे भैया पहले बताए होता राजू। हे रमुआ, कुर्सी ला बैठे भैया, लेके आ दौड़ के। यार मलिकवा बहुत हरामी बा साला, सुबेरे से काम करवाए बाटे, अबहिनो रेरी तेरी करत बा। अगर बंदूक होत ना दादी मर जा साला ही। आवत है। दौड़ के आओ पहले, दौड़ के आओ। ले बैठा। हाँ, मुड़ो पर रख दे हमरे, मनई ना देखाता तो का? ले। उतार पहले, उतार, उतार, उतार का। अरे साला नौतरवा देहता भाई से बात दौड़ के आइस, मालिक तो भाई है। अरे कौनो जितिन ना रे मालिक के। तब मालिक इज्जत ना है ना, हम तो दू कस्टमर ही मारे ना लागे साला वो। देख ले छोड़ के तो भाग चल जाए। देख ले फिर उतले बाद ऐसे भागा जाती अच्छा। हाँ ठीक बा। चला देखी। तू ही तो कहा मुड़वा पर रख दे हमरे। अरे ठीक है, लेकिन इनका सब पता बैठे हैं। ले हो बैठा। तोसे बताए रहे ना, हमार ताय देखा फिर से पाला पड़ गया। वे जात कहीं कहियो दाँव पाला पड़ी। बैठा, बैठा ना वैसे, साला ताहा नौतर इज्जत ना दे, चल हमारी झाल पर थो। चल देखो। ए अभिषेक, हियाँ आवा तो। का मालिक? आवत है। जानता है? बताओ। जानता है, इनका सबको दिखाए ना कि जौन गंधात लाइटिंग वाइटिंग है, हुआँ ना लिया गया ना, तू उहे ले जा दिखा दे, ठीक है ना, भाग जी हो सब। पुरनकी वाले ने? हाँ, जौन बढ़िया बनवाई हुए दिखाया। जा, जा, जा। ठीक बा मालिक। आओ भाई, चा दिखाई तो सही। चला। देखता है, ये जगह देख लो पहले का। हाथ धोए वाला जगह है यार। देखता है, यही कुल पतरी बहा गया थे। साला हमें मलिको पागल लाला था, नहीं हो पागल है, ता दिखावत बा साला सब हमरे। पागल है, पता न का दिखावत है ये सब। साला पत्तल दोना ला दिखावत बा। चला कुछ और देख चला, लीजिए। देखा जाए। देखता है, ये या मालिक बनवाए यहाँ सब। ये कुल व्यवस्था टाइट बा हमरे मैरिज हॉल में। ओमे जानते हैं, अंग्रेजी और देसी दोनों सीट बा। चला, अब मालिक से बतलाए ले, हम ना जाने। चला। का हो, देख ले, हाँ? देख तो ले, तहाँ पत्तल बहावा रहने, तहाँ हरा जाते, देख तो ले पूरा। अभी बताओ, दमोह इतना भाई बतावा। अरे राजू, तू सब कूड़ा फेंकवावे आया, बियाह करे आया? 2.5 लाख रुपये लागे सोझे सोझ। तो दिखाए दिन हमें तो बीसों हजार लायक ना ने हो। कुछ सही बा ना, एक काम कर, छोड़ के भाग चला, एक काम कहूँ और देख लीन जाए। हाँ, अब उहे होबे, तेरे देख लिए एकदम मालिक से फिर हाँ, से। पूछा तो कम यहाँ करावा। सजाओ जाए, अच्छा लादे रहती है हाँ, हमें। पूछा। अरे कुछ कम दइ द्या राजू, 10-20 हजार रुपये नहीं ना बा यहाँ, तब नाराज न करब तोका। 2 लाख रुपये देब, एसे ज्यादा ना देब। व्यवस्था हमें नंबर 1 से चाही। व्यवस्था नंबर 1 के रहे जानता हा, पूरे ऑल इंडिया में कतौ ना ऐसे पाए हो, नंबर 1 की व्यवस्था रहे। अच्छा ई बतावा, इहो सब रहे? अरे साला, गजब। पूछत बा, इहो सब रहे? मजा आ जाए। बिना ये दे सब तौन शादी, बिना दुई पैक देन दावा तौन शादी। अच्छा चला ठीक है, डन डन डन, कुछ बयाना वयाना दे। ले, एमे तौन भाई 51 रुपये बा, ले पूरा धई ले, एता लिख ले है। अरे बयाना देता, तू सब भीख देता राजू हमका। अरे यार, लइ ले, ती हम भुलाई गए, लइ ले। अरे ठीक है, बाहर वाले तोका गेटवल पहुँचवाते। ए, ये आओ, छोड़ के आओ पहले भैया का। हाँ, आवत हई। देख्या हो, आज फिर सार रेरी तेरी किहिस। हमका अगर राती में अकेले मिल गए ना, कम से कम चार लात और चार घूसा उही मारब एका। लेकिन अकेला मारा, महू मारा, अब 6000 मजूरी रोके बा। जेतना देर में तोका बुलाऊ भाग जी, तब तक एका मार के पटरा कइ दे। चला सुन ली भैया, गर्ज बा मारता है। भैया कितना में बुक भा? 2 लाख रुपये लेहन। देखे बे, 1,00,051 रुपया हमसे तय कराए देन कहे। उहे तो हम इनसे कहत रहे, पहिले हमरे लगे आओ, लेकिन ये मालिक का हेरत हा। हाँ, वो चूतिया बन गया। टोटल तो है, बहुत रुपये के नुकसान भा भाई का जान ले। ई सार सही कहत रहने। ई सही कहत ही रहा। जानता है मलिकवा सार इतना कंजूस बा, ई आपन बियाह दूसरे मैरिज हॉल में किस गन्ना। जितना तार रिश्तेदार आई है ना भैया, देखता कितना काई पारी बा, यही सब सरक के गिरी है। जान ले, मैरिज हॉल का कैंसिल कर दिया। हमें तो उधर से जानी ना पाए, 51 रुपये दीने, नौ चापब, इनते मलिको चापब। हाँ, वो तो। इतना पीतल बा सारे, सारे ना, आधा रे साफ सफाई ना बा ना, सब निउरा निउरा मारब। ये सारे काव बतला लेता है, कब कब भड़कावत तो ना इन्हें, जाई देखी तो। वो मलिकवा चला पहुँचाए इनके संग ना जान, जेमे भड़कावत ही, मऊ से निछा देना कुल। चला, चला, हाँ, चला। चला, चला।